एक शब्द है धेनुमती। तो गोसाई जी पूरे मानस मा एक दाईं धेनुमती लिखिन। और किस्सा तब के होय जब स्वयंभू मनु और उनके पत्नी शतरूपा, ये दोनों जने जब स्वयंभू मनु का लाग कि अब वो बूढ़ होइ गए, तो उनके अपने लड़िका उत्तानपाद का बुलाइ के और उन्हें राजपाट सौंपिन और कहिन, "अब हम संन्यास ले लेब, हम चला जात ही।" और साथे में तय किहिन कि अब हम कुछ फले फूल खाब, कंदमूल, ई कुल जौन राजसी खाना पीना है, ई सब हम छोड़ देब। तो चले। अच्छा, स्वयंभू मनु के राजधानियो अयोध्या रही। तो चले, ओकरे बाद गोसाई जी लिखत हैं कि पहुँचे जाई धेनुमति तीरा और हरसि नहाने निर्मल नीरा। अब धेनुमती कोनो नदी रही, वही मा बहुत साफ साफ पानी रहा, निर्मल नीरा, और वही मा बहुत खुश होई के नहाने, हरसि नहाने निर्मल नीरा। अब हम्मे लाग, अच्छा, स्वयंभू मनु के जौन किस्सा मिलत है, उ ई मिलत है कि वह अयोध्या से चले और सीतापुर के लगे, जौन आजकल सीतापुर है, लखनऊ से थोड़ा आगे, वहीं नैमिषारण्य, वहीं मा जाए के वह नैमिषारण्य मा टिक गए, वहीं आखिरी समय मा वह रहे। तो हम्मे ई लाग कि ई नैमिषारण्य और अयोध्या के बीच मा धेनुमती कौन नदी आइगे? धेनुमती नाव को तो कोनो नदिये नाहीं है। तो बहुत हेरत होरत पता लाग कि धेनुमती नदी, अच्छा, यहो नाहीं मनई मान सकत कि गोसाई जी गलती से एक कोनो नदी लिख दीन मन से सोच के, ई तो होए नाहीं सकत। तो गोसाई जी लिखिन तो एकर माने एमा कुछ तथ्य होई।